बोए देते हैं। लो पकड़ो भैया। यार, ऐसे आलू बोया जाता है? तुम बैठो। ऐसे नहीं बोला जाता। आलू बोने जाता हूँ। भैया रे, यार, आलू कैसे बोई जाता है? कैसे बोई जाता है? तू ना समझे आलू कैसे बोई जाता है? कैसे बोई जाता है? आलू यस बोई जाता है, अरे यार, यस बोई, ये छींटता है यार, ये सब का बात है? बोई जाता है आलू। आलू तू ना बोई जानता। आलू ऐसे ही। हमें काम बताए दिहे, रुपये पकड़ाए दिहे, कहिहे ले काम करा। का बताई भैया, दिन भर हमरे घरे वाले हमें दिन भर कामे काम बताए रही हैं। एक ठे हमरे बड़का भैया हैं, उनका कुछ न करे के कहा। हमहिन काम बताए दिहे, रुपये पकड़ाए दिहे, कहिहे ले काम करा। दिन भर हमहिन के कामे ताई अरहोत रही। आज देखत है काले रानी सुषमा देवी। क्यों रे? जब सही करो, भी के परा रही तो देखी तो कितना काम बतावत हुए। ए रानी सुषमा देवी। आज कुछ न करब, खाली बोतल पियब, बोतल, बोतल। भैया हमरे खाली बस पैसा पकड़ाए दिए, उनका काम करे के न कहा। कुछ न करब, नशा हो गया हमरे। आज खाली दारू पियब, दारू बस। Oh, no, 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 no. का बताई, पहले 5 किलो गेहूं बेचत रहन है, एक बोतल मिल जात रही, लेकिन अब लागत बा महंगाई गई बा, अब 10 किलो गेहूं बेचे के पड़त बा। Oh, no, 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 no. पता नहीं कौनी जगह चला गवा, ओका हेरत हेरत ना मिल पा। उहे बैठा बा, वही कि ना कौनो? उहे हइये यार। वाह मेरी महुआ महारानी, पी ले, पी ले, ओ मोरे दादा, पी ले, पी ले, ओ मोरी नानी। क्यों रे? ई का बा? देखी। का भैया? का लेहे है? कुछ ना तो। देखी का चोरवा कुछ ना लेहे है राजू। कहाँ जाता है तू? तहन के हेरे निकल रहे हैं, जौन माई गोहुआ पिसावे के देहे रही है। कहाँ धरे ओका? गोहुआ तो बेच लेहन। कुछ भड़काता है? का लाए बेच के? कुछ ना। ला हम दे कुछ चोराए, दे, दे, कुछ दे। ना लेहे है दे। यार। काहे अपने वाली करत अरे है? दे ता। लेकिन केहू से बताया जिन। एकदम न बताइब हम, भगवानो के न सुनाई दिए। परेशान ना, ला दे, दे, दे। तुमका बहुत डेरात रहन भैया। ससुर अकेले अकेले दारू पी लेता है, कम से कम हमहू के बोलाई लेके रहा। हम सोचे न बस नसाए वसाए जात तू। चुप्पे चुप्पे पियत है, यहाँ के हम। का खाता भैया, मुँह दे तो। ई का बा राजू, मीठ लागत बा। चुकंदर है, का तीत लागे? अरे बे, बड़ी मजा आवत है। बस, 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 थोड़े पिए ना, नशा होई है, ठीक बा? पैसवा कहाँ से पाए रहे बे? जौन गहुआ पिसावे ले गए रहन, ओका बेच ले। बेच दे। कुल बेच दे। दारू महंगाई के बाद पहले 5 किलो गेहूं मिल जात रहा एक बोतल, लेकिन अब 10 किलो गेहूं मिलता है। ला थोड़ देता। माई से बताया ना, कह दिया गठरी पता न चोरी होई गई, ठीक बा? No, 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 no. अकेले न पिया करा, बताए देत हई। अकेले, लेकिन तुहू पिया था, गद्दारी जिन करे का जाने रहा। सुन, एक बात बताई। हाँ, बताए। माई जितना गोहूँ सोहूँ धरे हो, कुल बेच दे जाए के। और एका लाए चुप्पे वही बगिया में बोलाए हमका। अच्छा, ठीक है। महू पियब। मार पैक। बहुत कड़ुआ है भैया। बड़ी नीक लागत है बे। हाँ। और कर दे तो। एकदम डाबर च्यवनप्राश लागत है। झंडू केयर बाम। अच्छा, इतना बचा ले, अब चला चल जाए, काम कीन जाए घरे पर। यार, घरा कुछ करहु के रहा, सुनेन है। चल, आलू बोए के बा। आलू बोए के रहा ना? हाँ। अच्छा, चला चल जाए, ठीक है। एका हम धइ लेत हई। पिया जिन लेकिन बचाए रहा। अब तो लागत बा। चल। ला भाई, एका खतम करे, दारू बहुत बुरी चीज है। हाँ, चल। ई का हो राजू, तोहरे सब? यहाँ क्या हो रहा है? ये आलू क्या बोवत है? What is आलू? That is आलू। आलू मतलब सब्जी। सब्जी मतलब इसका पकौड़ा। आलू ऐसे नहीं बोया जाता है। यार, कैसे इंसान हो तुम लोग, भैया, हैं? ढक्कन पकड़, एक पैक पिया, फिर हम बोते हैं आलू। लो, पकड़ो भैया। यार, ऐसे आलू बोया जाता है? तुम बैठो। ऐसे नहीं बोला जाता। आलू बोने जाता हूँ। भैया रे, यार, आलू कैसे बोई जाता है? कैसे बोई जाता है? तू ना समझे आलू कैसे बोई जाता है? कैसे बोई जाता है? आलू यस बोई जाता है, यस बोई। ये छीटता है यार, ई सब का बात है? बोई जाता है आलू। आलू तू ना बोई जानता। आलू ऐसे ही बोई जाता है। दे, दे, दे। आलू ऐसे ही बोई जाता है। बतावत ही, यस बोई जात है, यस। यस बोई जात है। यस बोई जात है। यार, मटिया में तोप देत हैं, बतावा। मनई मर जात तब माटी में तोप जात है, बतावा। काट के ओका मटिया में तोप देत है। जीता गाड़ देता है। हाँ, उहे तो सोचत है यार। यार, ले भैया, एक बोल के सिखा दो। आलू ये तो हमें दे। आलू यस बोई जाते, जिससे हमार भयो बतावत बा, ठीक बा? फिर दोनों जने ले, गरम करता है। पैक मार, पैक मार पहले, आलू बाद में बोए। तुम्हें आलू बोए के सहूर ना है, ठीक है? भैया, आलू धर, दारू खत्म होइ गई। दारू खत्म होइ गई? ये बोतल खाली पड़ गया, पैसे ले। ले पैसा, ढेर सारी दारू लेकर आ जा। हाँ। सब पकड़ ले जा। ऐसी ब्रांड की दारू लेकर आना, मैं यहीं आलू बोता हूँ। जा जल्दी लेके आ। ठीक है। नशा होइए। दारू, आलू, आलू। हाँ, तई भागिन जा यार। भागे से भागो। भाग, भाग। Oh, no, no. देखत है आलू बोवत है, जैसे खाद छींटत है यस। क्यों आलू बोवत है यस? बतावा शराबी कबाबी, नेग मार भगाए हो भाई। पहले आप बटोर ली, कैसे बताओ, तई जाएगा।